गवा, केतना देर लगाई दिहे। लाइत है बड़की जिज्जी, लाइत है, रुकी रहा, अतना जल्दी आनी है उ। अब बड़की जिज्जी, बैगो में का का भर लिहू दादा, एतना गरहू बा कि दोनों जनी पकड़ के लायन है का वाह है। हाँ बड़की जिज्जी, बड़ा गरहू बैग बा तारा दादा। आ कतना साड़ी लइके जाती बाटी, आवे नहीं बा का जल्दी? लागत बा रहबू 10-15 दिन का। आ बड़की जिज्जी, जल्दी चली आयु, का करे उतना दिन रहबू? आ हमरे लोग जब आए तो हमन के साथे चली आयु। हाँ, काहे नहीं दखिनहा, बड़ा नीक कहती हउ तू। अब बताई, हमरे भतीजा के बियाह बा, त इतने जल्दी हम कैसे चली आइब? आ जाबे तेलमान भतमान, बियाह बिदाई कुल हमें तो करे देखे के बा। आ भैया कहिन ना कि आयु बच्ची तो एक महीना तुहें रहे के परी। तो अब देख लियो, हमारा तो पूरा बैग भरेन है, तीन चार साड़ी धरेन है, फिर मैक्सी धइलियन है, कि गर्मी वर्मी के सीजन बा बहिनी, गर्मी लागी। आओ भौजी कहिन ना आयो बच्ची, दुइ तीन साड़ी हम धरे हई नीक नीक खरीद के, वहू में की जौन मन कही आपन पहिरे ओढ़े। तब यही मारा तो हम जाइत बा। आ तू सब आयु, आपन बियाह हुआ कइ लिहू, फिर चली आयु। आ हमार कवन, हम तो भाई हमें रहे के परी। आ तहारे हमरे में बहुत फर्क बा, जानियो। हाँ, काहे नहीं फर्क बा? ये तो अउरी हैं, आ का ना है, आ इनके हमरे में फर्क बा, जो यहाँ लुटी हैं, अपने भाई भतीजा के लूट के तब आई हैं। देखत है भैया बहिनी लोग, कवन मेर बतुआती हैं, आ तहरे हमरे में बड़ा फर्क है, जाती नहीं, किया जात बा तोहरे संग किए, कहत बा हमरे साथे आओ, जाओ रहा 2-4 महीना रहा, आइबा न करो। आ नाही दीदी, जाती नहीं दादा, जा तू रहा। आ हमरन के कवन, हमरे बियाहे दिने आइब, अपन बियाह हुआ होइ जाए, फिर वापस चली आइब, हमरे नहीं रुकब। आ घर तो केउ चाही, तू चली जाबू, हुआँ महीना भर रहबू, तब बूढ़ा के तबीयत तो नहीं ठीक रहत है, घर भैंस गोरू देखे के रहत है, खाना पानी क्या करी? अब हमहू ललका चली आइब, हमरे दुइ जनी नहीं रुकब, तू रहा वहीं, 1 महीना रहा चाहे 4 महीना रहा। अब बड़की जीजी दखिनही सही तो कहा रही है, अब जल्दी चली आइबू तो नहीं ठीक रही, कवन जरूरी हुआँ महीना भर रहे का? आ जल्दी आइबू तो घर हूँ तो देखो देखे भाले के रहत बा। अब एक जनी घरे में बाझ रहा, एक जनी बहरे रहा, एक जनी खेते बाड़ी देखे के रहत बा। आ तीनों जनी रहा जात है, मिलजुल के कई लिया जात है। आ तू जात ही 1 महीना बितैबू, बूढ़ो के तबीयत नहीं ठीक रहत है, दखिनहा खाना बनैया, भैंस गोरू देखब, आ खेत बाड़ी में कुल बोवा चुआवा के कुल के काटी, के बीनी बताओ ई, के टमाटर तूरी, के बोड़ा तूरी, के कुल काव करी? अकेले हमरे दुइ जनी काव कर लिया? देखत हो भैया बहिनी लोग, भतरा काटउ लोग का, कवन मेर कहत ही, आ हम नाई रहत तो घर का काम ना होई। अब इनके दुइ जनी घर ना संभार पाई हैं। ई नाई कि जाती है, इतना दिन के बाद अपने नैहरे जाती हैं ब्याहे में, तो जाए दी जा बड़की जीजी घूम आवे। इनके लोग का फाटेला कपार की का ना, अब हमें सारा काम देखे के परी। आ देखो ललका दखिनहा, अब तोहरे दुइ जनी रहबू, सासू अम्मा के देखियो, खाना पानी बनायो, अब का नाम है, भैंस गोरू देखियो, खेते ना जायो, आ खेते भेज दियो झिनकू के बप्पा का, आ कल्लू के बप्पा का, ठीक बा? आ हम जाइत बा, 1 महीना बादे आई, चाहे बनी रिस रहो, चाहे रहो खुश। इतना दिन के बाद नैहरे जाइत बा, तब रह, अब की रही के आइब। जब जाइत है रहे के बदे नाई हुअत, आ दुइ दुइ जनी बाटी घरे तबो ना जाई हम, तबो हमरे बिना घर के काम परा रहत है। ठीक है बड़की जीजी, जाओ रे, सही ना परो, जा हमरे लोग कौनो में समरबे करब। आ दोनों जनी देखब, लेकिन बियाह में आइब जरूर, चाहे एक्के रात खैती आई। हाँ बड़की जीजी, बियाह में तो हमहू का परी, काहे कि तार भैया नेवतवा लइके आए रहे, कह रहे कि तुहू आयु, लेकिन आ बच्ची तब जाए तो परबे करी हम। आ बूढ़ा से कह देब कि एक रात कौनो मेर रहे, आ गौवा में की उनसे कह देब चटकीला से कि देख ली है रात बिरात। आओ फिर हम सुबेरे में और ललका जीजी चली आइब। ठीक है जीजी, जाओ ना, आ ज्यादा बात नहीं करे, ठीक बा, जाओ। ठीक बा ललका दखिनहा, जाओ अम्मा से कह दियो कि का नाम है, हम जाइत बा। चल भैया गड़िया बढ़ाओ, चालू कर। ठीक बा बड़की जीजी, ठीक बा, जाओ, हले अपन बैग पकड़ो बहिनी, जाओ। हम जाइत बा, अम्मा से कह दे, देखब भालब हमरे सब जब तक रहा।